बस वाला दोपहरे छोड़ देहेस, घाम लागत बा ऊपर से। भैया, केहू देखात ही नहीं आई बे। घामे में परेशान होइगे, दोपहर होइगे, केहू देखात ना आई बे। ई केहू देखात ना आई भैया। केहू देखात ना आई बे। केसे पूछी, केसे पूछी भैया? का लागत रास्ता भूल गए का, भटक गए का भैया? केहू देखात ना आई। अरे। लाल दुपट्टा, ए लाल दुपट्टा, उड़ गया रे बैरी हवा के झोंके से। मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान। कवन मेहरारू खड़ी कब वैसे? कहाँ जाए ई मेहरारू? चली लगा का? ऐसन हो बिगड़ जाए। चलत ही पूछी देखी कहाँ जात बेचारी, कब से खड़ी परेशान बा। चलत ही देखी। अरे माता जी, कहाँ जाबू? अरे तो बोलते ही नहीं है। अरे कुछ बताबू, देखत है कब से खड़ी हो, हम कहे तोहार थोड़ से मदद कइ देई, तू बोलता ही नहीं हो। रास्ता भटक गई हो का? अरे कुछ बोलबू भैया? ए माता जी, माता जी, बताबू कुछ? का बताए तोसे, कहाँ जाता है, कहाँ ना जाता है? अरे राम रे, ये तो झौहाए परता है भैया। अरे बताए दे हमहू से, तोहार मदद कइ देई, रास्ता भटकी हो, उहउ बताए दे, बताए दे, ये गउँवा में सबको जानत ही हम, के कितना बड़ा मनई है, के छोट है, का हम सबको जानत ही। तू सिर्फ नाव बतावा, हम बताए देई कहाँ जाबू। माता जी, बतउबू कुछ? तोहका त ना चिन्हत ही, न जानत ही, का बताई तोहका, का बताई? अरे राम रे, अरे का खिसियात हो भैया, पूछ ले, कौनो गुनाह कइ दिहा? हैं, खिसियात हो है? अरे जिन बतावा, अरे बताए देबू तोहें जौन बा, हम सही पता पहुँचाए देब, नाहीं ले चला हमहीं छोड़ि आउब। जा यहीं खड़ी रहा, रहाई दे, जिन बतावा। कब्बे से कहा पूछत है तो रोबाए रोबाए जात है, खिसियात है का आदमी क्या है। अरे माता जी बताए दे, नहीं तो यहीं वहाँ दोपहरियो भर खड़ी रहबू। नदीगाड़ू चला जाया, तोहर मोछू उपार के ना चूल्हा में नाई के तो दो रोटी बनाइए। अरे राम रे, ये तो बुढ़िया इतना रोबात बा। जाता है कि नहीं, नहीं चपड़ाऊ यहीं से मरबे कहीं तो। अरे बापा रे। जाता है कि नहीं? अरे, अरे राम रे। अरे, अरे बापा रे। ये तो माता जी खिसियाइ गई हैं एकदम। हैं? माता जी बतउबू न तब, कहाँ जात हो, कहाँ ना? अरे दद्दे, का बात है? देखत ही कब्बे से परेशान है। का बचई? अरे हे माता जी रहे, हाँ। जवन बा, हाँ, होहरिया से आवत रहे, ते आई नहीं खड़ी होइके लखई लागिन। अब एहर ओहर ताकत हैं कि जवन बा कहाँ जाई, कहाँ जाई, तो हमरे मना में आए कि बहुत परेशान बुढ़िया, अब चली जवन बा पता बताए दे। कब्बे से पूछत है तो खौहाए खौहाए चढ़ी बैठत राजू, पता ना कहाँ के। का दद्दे, अबे तू इतनो नहीं समझ पाया। का भा बचई? अरे राजू, जानत हा आजकल कैसन जमाना चलत बाटे। कहाँ से कहाँ दुनिया पहुँच गए और तू अबे कुछ पता ही नहीं रखत है। का भा, बतउबा? अरे बात ऐसन ना आई बाटे। हाँ। आपके कौनो गलती ना आई ओमे। अपने मम्मी के पास रहो, नहीं तो गुम हो जाओगी। जानता है? हाँ। आजकल के टाइम में केहू के आंटी और दादी एहन कुल कहबा, तू समझ ले गुनाह बाटे। तब का कही बचवा? अरे भाभी कहिए इनको। भाभी? भाभी लगती हैं। ओहो, हम तो जाने न पाए। बताइए जरा। ओहो, भाभी जी। भाभी। अरे भाभी, ए भाभी, ए भाभी, भाभी जी, भाभी जी, भाभी जी, भाभी जी, भाभी, ए भाभी जी, भाभी जी, भाभी जी, भाभी, भाभी, भाभी। आप खुश? तो बतावे ले रहा पहले, हम तो जाने न पाए। देखा? तो इसे बताइए क्या? तब कहाँ जाबू अब, तो बताई दे। लोकेश सिंह डॉक्टर घरे जाए क्या? तब ये गड़बड़ रहे, नहीं घरे जाब। कौन? केकरे हियाँ? त्रिलोकी डॉक्टर। ए, डॉक्टर साहब किहाँ जाबो? हाँ। ओहो, तो बताए हो तो हम तो जान न पाए। इसका ऐसे न करा, एक्की जिन जाए, एक्की जाए, गड़बड़ा जाए। हे ऐसे मेड़ पकड़ा, और हे ऐसे ऐसे जौन बा निकर चली जा, ऐसे उनकर आगवा घर आई बा। अच्छा। हाँ, ऐसे चली जा, ऐसे, ऐसे चली जा। हम जात बाटे। हाँ, जा, ऐसे ऐसे चली जा, चली जा भाभी जी, जा। आओ, चलो। जा भाभी जी। ए, भाभी जी, भाभी जी, भाभी जी। जा, जा। कोहानी रहो भाभी जी कहे बदे। हम तो जानी न पाए राजू, यस कोहानी है भाभी जी बदे परेशान है। अच्छा भाभी जी कहे जब न, बुढ़िया बड़ा प्रसन्न होइ गई राजू। देखा, कहे रहे हमने, आजकल के टाइम में ऐसे ही बाटे, अगर आपके बुजुर्गो बाटे, उहू का अगर आप आंटी कहि देते हैं, समझ ला फंस गए। तोहार केहू बात न सुने, उल्टा तोहका मार के भगाउ देही। अरे भाई, जाए द, आज के बाद कहबे न करब बूढ़ा बूढ़ा, कुछ ना है। हाँ।